झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा। झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा। कैसा सुंदर सपना अपना जीवन होगा, झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा। प्रेम की गली में एक छोटा सा घर बनाएंगे, कलियां ना मिले ना सही, कांटों से सजाएंगे। प्रेम की गली में एक छोटा सा घर बनाएंगे, कलियां ना मिले ना सही, कांटों से सजाएंगे। बगिया से सुंदर वो वन होगा, रिमझिम बरसता सावन होगा। हाँ बहिनी जीजी हरी, सावन के महीना कब्बे से लाग गा है। बहुत मन कहत है कहूँ घूमे जाए के, यही मन कहत है कहूँ कहूँ जाए घूमे, जहाँ मनइन जात ही सब घूमे मेहररुए, बढ़िया बढ़िया जगही पे, वही वही तिना जाए के मन कहत है। लेकिन का करी, घर में केहू हइये नहीं है, केहू के साथे चली जाई। अपने हम जौने पिंकी के पापा कहे रहन कि चला आया, सावन में नहीं आए, हम के के साथे अब जाबे करी। और जौन हमारे देवरानी यहाँ है, भाई सब जात ही, हमें थोड़ा केहू लइके जाए। भाई टिकट लागत है, किरावा लागत है, सबे चीज लागत है। हम तो कही थे पैसा कौड़ी दे दियब, लेकिन केहू हमें बहिनी हरी लइ जाए के राजी नहीं हुआ थे। आपन हम घरेन दुआरे मा बहारा बटोरा करी थे, बासन चौका करा करी थे, यही इतना मनोरंजन करा करी थे, गाय गाय का करबे करी। यसक बहिनी जीजी हरी हमरे आस पड़ोस में बनवारी भैया हरे मारे झुल्लन के झुल्ला डलवाए दियत रहे हैं, लेकिन का करे, अब वो सब केहू मजबूर है बहिनी हरी। अब जब से मोटर वोटर गड़ गए, सबके टंकी मनइन के तीना तीना छते पे धाए उठी ना, केहू घरे में बहान उबहान हइये नहीं है, तो जो बहने नहीं तो बहिनी हरी अब कौने रसरी से डवावे पटना। अब भाई बिना बड़वार पटना परे हम सब थोड़ा बैठ सके थे। लड़कन के बात अलग रहत, अब लड़के वही धोती कपड़ा डाल के चाहे जौन झूलना झूल ली, और बाकी अब पटना वाले झूलना तो बंदे होइए कि नहीं बहिनी हरियो। मन तो बहिनी हरियो बहुत कहा थे, का करबे करी, अब जे पहिले के झुलैया है, वहके तो मन कहबे करत है कि झूलना मिल जाए, वही बैठ के गत के झूली, कजरी गाई, झूलना परा है मनी पर्वत पे, हम सखी झूलन जाबैना। बहिनी हरियो फेमस गाना है, फेमस झूलना पर के, अउ का। लाव अच्छा बहार ली, नहीं पता लगे हमारे सास अगर आ गई तो बहिन हमका झूलना झुला दी है, कजरी गवा दी है और टूर पे घुमाई दी है। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। बड़कई जिज्जी के घरे में सब चला जात ही टूर पे, तो बड़कई जिज्जी बहारत बटोरत अकेलन मनोरंजन करत रहत ही, गौनई बजनई में लाग रहत ही। ए बड़कई जिज्जी, चलबू मार्केट? अरे बहिनी ललका, मार्केटे चलबू? मार्केटे जाती है का हो? हाँ बहिनी, हम जात रहिन, अब का करी, इतने दिन से सावन लाग है, छूछ हाथ है, कम से कम दुई दुई ठैया तो हरियर चूड़ी पहन ली, दर्जन दर्जन मेहररुअन का देखी त है, तीना तीना के हरियर हरियर कंगन पहने हैं, हरियर हरियर चूड़ी पहने हैं। का हुआ, हम सब अबे नई नवेली दुलहिन यही, ये तो ना चाहिए कि हाँ कम से कम एक एक जौन है दर्जन चूड़ी पहन ली। सबका देखे दुई दुई दर्जन चूड़ी, आगे पाछे बीचे में कंगन पहने हैं, हरियर हरियर तीना तीना के बॉर्डरदार कढ़ी, बढ़िया धोती पहने हैं। हम सोचत रहिन कि जाई हमहू लाई जाए, कम से कम सावन का अब कई दिन रही न गवा, अब 15 दिन रह गवा नहीं, जौन है कि सावन बीत जाए तो का हुआ पहिनबे। ए बहिनी, हमें लागत है भगवान सुनत रहे, हम बरबरात रहिन तो। अबे हम यही कहत रहिन, हमारो सावन में बहुते कुलतिन घूमे जाए के मन कहत। का करी बहिनी, तुमसे का बताई, पिंकी के पापा का कब से हम सावन लगे के पहले से बताए दे रहे कि सावन में तुम्हें आवे का है, चाहे जौन होई जाए, लेकिन कि ये कहीं अउबे अउबे मालिक से बात करे रहबे। अब देखा, अब जब सावन लाग गए, आधा सावन बीत गवा, तो कहत ही कि मलकिन छुट्टी नहीं देती हैं, मलकिन छुट्टी नहीं देती हैं। अरे, जो पहले से कहे होते तो देती कि ना बहिनी? देते तो हइये छुट्टी। अब तुम तुरंत बताउबा तो अब उनका काम धंधा दूसर करवावे का है, जौन है कि अब पहले से कहे होते जुगाड़ लगाए रहती अपन, अब भाई देते नहीं है छुट्टी, हम कहिन अपन आए होते तो अपन कुल दिन जाइत घूम आइत जाए हमहूँ, लेकिन का करी, अब कौनो चीज के व्यवस्था नहीं बन पाई। अब सब जात ही, देखित है, लइके आवत ही सामान। हमें कहत ही, का बताई बहिनी तुमका, पिंकी के पापा कहत ही कि हम तुमका पैसा लगवाए दी, जौन जौन तुम्हार मन कहे सब चीज जाए जाए लइ लिया। अब बताओ बहिनी, हम केही के साथे जाई, हैं? अकेले जाई? अब अकेले हम केही के साथे जाई, कहाँ जाई? हमें कुछ आवत जात है, अनपढ़ गंवार मनई का, भले कि पढ़े लिखे ही, लेकिन कि अब हमरे समझ में नहीं आवते। अब बहिनी हमरी देवरानी हरी तो जात ही रोजे कहूँ न कहूँ, कहूँ न कहूँ, कहूँ जइहें कौनो होटले में खइहें, कहूँ कौनो होटले में खइहें खाए का, लेकिन हमें केहू पूछबे नहीं करते। हम तो कहित हमहू ले चली साथे, तो फिर कहत ही, "जीजी तुम घरे में रहो, हम का जनी लौटी रात में कि ना लौटी, हुआँ ही न रहे के पर जाए कमरा लइके, तब बहिनी हरी हम कहाँ रहबै?" यही के ताई फिर हम जाबे नहीं करित। कौनो बात नहीं बड़कई जीजी, यही के ताई तो हम जाए के प्लान बनाइन, तो हम कहिन जाई बड़कई जीजी का पहिले पूछ आई जाए के, शायद उन्हें मन कहत हुए, उन्हों के चले का कुछ लिए का हुए तो फिर अपन चलती। चला चली जीजी, हरियर हरियर साड़ी वाड़ी लाई चली। हे बहिनी चल तू दखिनहिया का बोलाए लिया तू, वहू स्वभाव में बहिनी बड़ी अच्छी है, कहूँ कबो आवत जात है तो हमें बिना लेहे आवत जात नहीं, नहीं यही कहे। अब देखा बड़कई जीजी मौका पाए तो निखर गई दूसरे के साथे, हमें ना पूछी। और हम कहूँ जाए तो बड़कई जीजी का बिना बोलाए जाए नहीं, खराब लागे बहिनी। चला चली पूछ ली, जाए के हुए जाए, ना जाए के हुए कौनो बात ही नहीं। हे बड़कई जीजी, देखा भाई, हम तुमका बोलावे आइन है, हमका बावन मेहररुए नीक नहीं लगती भीड़ भड़क्का लइके। आपन दुई मिला जाए, जल्दी जल्दी खरीद के लइके चली आवे। बच्ची उनका का बताई बड़कई जीजी, इतनी बियल लगावत, इतनी बियल लगावत, उनके कौनो साड़ी वाड़ी पसंदे नहीं पड़ते 20 घंटा। अउ का? चला फिर अच्छा बहिनी, दूसर धोती वोती पहिन ली कि यही पहिन के चली? ए बड़कई जीजी, यही का पहिने रहा, कौनो दूसर धोती वोती पहिने की जरूरत नहीं आई। हमा का भा है यार, कहवा हमा कब नीक लागत यह? तुम तो बड़कई जीजी चाहे जौन धोती कपड़ा पहिन लिया तो सब में एकदम नीक लागत, मस्त मस्त। चल रे चल ललकी, तुम हमका यही दिना पलझुआ लिया थी हमेशा। ए बड़कई जीजी, हमें अच्छा पलझुआवे वाली कौन बात है, जे जस है तस कहा जाए। अब भाई तुम चकाचक किया है, मोटी तगड़ी गोरी गोरी बढ़िया है, हट्टी कट्टी, तो फिर कही ना। दखिनहिया, ओ दखिनहिया, अरे तनी बई बोत निकरबू बहिनी। तुमका कहत रहिन बड़कई जीजी, इनके पाछे परेशान ना हुआ, लेकिन तुमहू का जनी का इनके पाछे परेशान है बिना फालतू मा। इनके तो कल्लू के बाप तना तना के धोती लावत ही, बढ़िया रंग बिरंगी देखी तो पहिना थी खुदे न, सहरे से बढ़िया से दिल्ली से लइके आवत ही। अबे देखावत रही हमरे पड़ोस वाली का तो हम खुदे देखी नहीं, मारे तीना तीना कह रही बड़कई जीजी, तुमका का बताई बॉर्डर के तीना। हम सोचत हन इनका नवे बोलाऊ, तू चला जाते वही मार्केट से नीक नीक लावा जाते। अबहिन जौन धोती तुम पसंद करबू, हम पसंद करबे, वही धोती इनका धनाके पसंद आवत है का। अरे बहिनी, अब आई यही, अब बोलाए ली, नहीं यही कहे कि हाँ आई कीन लौट गई, बोलाई नहीं। दखिनहिया, ओ दखिनहिया, बच्ची बइबे निखरत हुअत निखरा, नहीं चली अपने कामे पे, बहुत हमें इम्पोर्टेंट काम है। आज तो कम से कम घर से गोड़े निखार भा है कहूँ जाए के, वो में तुम सुनत नहीं यहाँ। नहीं बहिन, हमारे सास आएगी, आए गई हमारे सास तो फिर हमें जाऊ ना दी है। तुमका का, तुम्हारे तो जहाँ मर्जी हुआ तुम चल दिया थू, स्कूटी आपन उठाओ तो भाई स्कूटी चला लिया थू। कबो बड़कई जीजी तुम्हें ना कही हुई कि तुमका बैठाए ली, कई बड़कई जीजी, मुदा कहूँ जाए के परत तुमका, बिना दखिनहिया के नहीं जातू। आज कहाँ सूरज पूरब के बजाय पच्छू से उगवा भैया, आज कहाँ से ललका हमरे दुआरे आए गई आए। ये तो हमका आपन कट्टर मानत ही, कट्टर सत्तुर। अउ का, हमसे इनसे बहुत अंतर है। हाँ, तो नहीं तो आज कहाँ से हमरे दुआरे चली आई? कहत रही तुम्हरे दुआरे कबो गोड़ न धरबे चाहे मर जाबे। का बा बड़कई जीजी, कुछ चाही रहा का? भीतरे रही नहीं, का करी बड़कई जीजी, लाइट वाइट रही नहीं, मार गर्मी, मार गर्मी के बुरा हाल है गर्मी के मारी। हे बहिनी, नाही कुछ चाही नहीं रहा है, हम या कहत रही शॉपिंग वॉपिंग करे तन ना चलबे मार्केट। जात रहो का बड़कई जीजी मार्केट? मार्केट से तो हमें बहुत सामान लिए का रहा, लेकिन का करी, हमें घर से निखार रहबे नहीं करते, हमें छुट्टी नहीं मिलते। तो कल्लू के बाप हमरे आज साड़ी वाले लगे फोन करे रहे हैं, कहे हम फोन कइ दीत है, अपन तुमका घरे में धोती दई जाए। अबहिन लइके आए, वही से फोन कइके बात करत रहन, भैया कत्ती बियर में अउबे नहीं, हम खेते कइती चली जाबे। तो कहत रहा आवत ही। बहिनी साड़ी लिए हमहू जात रहिन मार्केट, कौनी तिना के साड़ी मंगाए अहा, जब अपन हरियर हरियर मंगाए हुआ तो हमहू रुक जाई, यही ठैया लाई लिया बाई। ए बड़कई जीजी, मंगाए तो हरियरे हरियर है, यही सावन में पहिने के ताई मंगाए यही। ए ललकी, जब ये दखिनहिया मंगाए है यही ठाईं, तो यही ठाईं लइ लीन जाए। यत्ती दूरी किरावा लगाए के जाए से कौन फायदा है? समयो के बचत, किरावो के बचत, सब काहो के बचते बचत हुअत है। और फिर आपन ना परसिंदे परे तो फिर चला जाए, और नहीं का पता यही ठैया परसिंदे पर जाए तो यही ठैया लइ लीन जाए। हे बड़कई जी, देखा, तुमका हम साफो साफ बता देत है, तुम्हारा नहीं जाए के मन है ना जा, हम तुमका जबरदस्ती ना लइ जाबे, लेकिन तुम हमें यहाँ ना बतावा कि हम यहीं धोती लइ ली। इनके कल्लू के बाप मंगाए हैं ना धोती, तो हम धोती कब्बो न लेब, चाहे जौन होइ जाए, चाहे हम धोती ना पाई मार्केट में, हम अपने हाथे मंगाए लेब, अपने हाथे मंगउबे तो पहिनबे लेबे, समझू? हम केहू के ऊपर वो नहीं, एहसान नहीं लिया चाहित कि केहू मंगावे तो हम खरीदी पहिनी। देखा ललका, देखा, मुँह संभाल के, मुँह संभाल के बात करियो हमरे कल्लू के बाप के विषय में। हाँ, कुछ बोलेउ ना उनका, समझो कि नहीं? चाहे तुम धोती लिया चाहे ना लिया, तुम्हारे माछी धोती ले, तुम काहे हो? हम कबो धोती नहीं ले सकी, चाहे जौन होइ जाए, चाहे हमरे पास एक्को ठैया चिरकुट न रह जाए, तबो हम तुम्हार बोलाए पे धोती कब्बो न ली। तुम या जिज्जी सीधी धारन बताओ, तुम हमरे साथे मार्केटे चलत या कि नहीं चलत या? ना चलत तो हम जाई। तुम्हरे ठाईं बिना फर्जी में हम गइन आपन समय इतना वेस्ट करिन। इतनी देरी में तो हम मार्केट पहुँच गए होइत, मार्केट से धोती कपड़ा लइके चली आई होइत। यही आए कहा कि दूसरे के सहारे, दूसरे के कबो कुछ बतावे ना, अपन काम कइ लिए। लेकिन हम तो कहेन बड़कई जिज्जी का जाई बताए दी, मारे वहके मारे आइन बतावे, या नहीं जानिन तुम हमरे साथ ही यही ना करबू बड़कई जिज्जी। ए भगवान, हमारे में कौन गलती है बच्ची? हरे तुम दो मिला न जनी काहे के ताई लड़े लागो। हम तो खाली यही कहिन कि हाँ, आपन जो यही ठैया मंगाए हैं धोतिया तो देख लीन जाए यही ठैया, ना जाए के जरूरत पड़त ना जावा जाए, अपन परसिंदा आ जाए तो ले लीन जाए। हम नहीं जानी तुम इतना नाराज हो जाबू बच्ची। तो तुम हमरे मुहारे काहे के ताई आई है? हमरे मुहारे काहे के ताई आई है? या हमसे बताए दिया आज तुम, जब तुमका हमसे इतनी जलनी नहीं है, तुम हमरे मुहारे काहे के ताई आई हो? हम तुम्हरे मुहारे थुकइउ ना आई। तुम का बात करत यह दखिनाही, हम तुम्हरे मुहारे थूके तक ना आई। वा तो बड़कई जिज्जी हमें घिर्रा के जबरदस्ती लइके आई, नहीं हम आवत नहीं रहिन ही। हे बच्ची हरी, लड़ब झगड़ा बंद कइ दिया। मोर बच्ची हरी कहा दो जनी के हाथ जोड़ ली, लड़ब बंद कइ दिया। कम से कम सावन में तो ना लड़ा, सावन में सब कतना खुशी रहत ही। तुम दो जनी यही दिना शत्रुता कइ रहे हा कि लड़ाई झगड़ा नहीं तो हर दो जनी के बंद होते, कौनो मोड़ पे कबो भूलवश मिल जात हो तो लड़ाई झगड़ा दो जनी के चालू होइ जात है। आ गया, आ गया, आ गया साड़ी वाला। साड़ी वाला आपके गांव में आ गया, आपके मोहल्ले में आ गया, आपके गली में आ गया, आपके घर में आ गया, लेकर फैंसी साड़ी, अच्छी अच्छी साड़ियाँ, रंग बिरंगी साड़ियाँ। सावन में है ऑफर, ले लो मिलकर। सावन में है ऑफर, ले लो सभी लोग मिलकर। साड़ियाँ पहनकर हरी हरी, हरी हरी साड़ियाँ पहनो सब लोग। हे बड़कई जिज्जी, बा हमार कलुआ के बाप जौन मंगवाए रहे धोती, वा भैया लइके आए गए। तुमहू का लिए के हुए परसिंद हुए तो लइ लिया, और जौन हमें केहू न केहू से वास्ता नहीं है, चाहे केहू लिए चाहे ना लिए। बाकी ललका तुमहू का लिए के हुए तो लइ लियो, हमरे मन में तुम्हरे प्रति कौनो मैल नहीं है, समझो। जौन रहा है सब वा खतम होइ गया है, समझो। अब तुमहू या जौन है कि हमसे मित्रता कइ लिया, हमसे जौन इतनी नाराज रहत, नाराज वाराज अब रहब छोड़ दिया। ए ललकी, मान जा ना, मान जा। देख दखिनहिया आपन गलती मानत यह, जब अपने न कहती से कहत यह कि हमा तुम्हार इतना नाराज हुए कौन जरूरत यह, मान जा। हम तुमसे यह प्रोमिस करीत है, अगर साड़ी वाले भैया नीक नीक धोती ना ले रही हैं, दखिनाही का लइके हम खुदे तुम्हरे साथे चलबे मार्केट, अगर तुमका परसिंद ना आई तो। अगर तुमका परसिंद ना आई तो हम सबे चलबे। कै बहिनी दखिनाही, चलबे कि ना चलबे, बता दे, मार्केटे चलबे ना ललकी के साथे? हे बड़कई जिज्जी, काहे ना चलबे? अब जब दू दू मिला सथुआ मिले जाबो, तब फिर तो चलबे करबे। बसक रहत रह, केहू सथुआ नहीं रहत रह, यही वजह से और कहीं के नहीं जात रही ही। मान जा रे बहिनी ललकी, मान जा। हे बड़कई जिज्जी, जब दो मिला इतनी हमसे प्रेम से बात करत या तो मानब तो है, ये हम मान गई ना। का जनी कौने गली महल साड़ी वाले भैया अभी। आ गया, आ गया, आ गया, आपके गांव में, आपके गली में, आपके मोहल्ले में, आपके घर के सामने साड़ी वाला आ गया, आ गया। चल रहा है ऑफर, ले लो मिलकर। बहन जी, या कालू के घर आए? हाँ भैया, ये कालुए के घर आए, हम ही न मंगाए रहे धोती, हमारे कालुए के बाप फोन करे रहे तुम्हरे लगे। अच्छा हे भैया, धोती दिखाई दिया, हमें तीन मिला का लिए का, जो परसिंदे आए तो फिर लेब, नहीं कौनो बातें नहीं। बहन जी, धोती रंग बिरंगी, तिना तिना के धोती आई हैं, बढ़िया बॉर्डरदार आई हैं, नगदार आई हैं, हल्की हरी आई हैं, गाढ़ी हरी आई हैं, मेहंदी कलर आई हैं। तुमका जौन परसिंद हुए वा लइ लिया। ऐसा होइ नहीं सकते तुमका सब जनी का परसिंद ना आवे। बाकी अब धोती देखे के बादे बात करबू। कै बड़कई जिज्जी, तुमका कौन धोती परसिंद है? जौन तुमका परसिंद हुए वही का निखरवाई। ए बहिनी, हमका तो यही कह दिया जौन खूब चौड़े चौड़े बॉर्डर के है, अब बीच बीच मा सिप्पी धरी है, वही हमें परसिंद है, वही हमरे ताई निखरवाए देतू, हम तो मानमा वही का बहुत लोभाए गए ही। जो पसंद हो वो लीजिए, जो पसंद हो वो लीजिए। अच्छी अच्छी रंग बिरंगी बढ़िया बढ़िया साड़ियाँ आई हैं। बड़कई जिज्जी तो अपने ताई परसिंद कइ लिही, हमहू सोचित है हम कौन ली। अब ललका बहिनी तुमहू परसिंद कइ लिहे तो हम सबसे बादे में लेबै। हमें तो बहिनी जौन वा गाढ़िन हरियर है, बगल बगल चौड़ा चौड़ा बॉर्डर है, लेकिन बुंदी बीचे में ज्यादा ज्यादा नहीं ना, वही बहुत परसिंद है। चलो दखिनाही, अब तुमहू अपने खातिर परसिंद कइ लिया, हमका दू मिला के तो परसिंद करवाए दिहू, अब तुमहू अपने ताई लइ लिया। आखिर बोलवाए तुम यहाँ, तुमहिन का पहले परसिंद करे का रहा, लेकिन अब हमका सबका लेवाए दिहू, अब तुमहू लइ लिया। हे दखिनाही बहिनी, अब हम एक मेर के लिहे, एक मेर के बड़कई जिज्जी लिहे हैं, अब एक मेर के जौन और है, वहका तुम लइ लिया। चला बहिनी ललका, आज तुम्हारे कहा मनबे, जौन तुम कहबू वही का हम लेबे, वही का अपनी अबकी सावन में पहिनबे। हे बड़कई जिज्जी, अबकी नहीं धोतिन का पहिन के गुड़िया बहावे चला जाए, ठीक है? हाँ हाँ बहिनी, कहे नहीं, कहे नहीं, जरूर कह के चला जाए नहीं धोतिन का पहिन के। चलो कम से कम कौनो बहाना तुम दोनों में इतनी मित्रता तो बनी, बोल चाल तो भई, नहीं तो एकदम जैसे लागत रहा है एक दूसरे का देखबे तो खाइन जाबे। अब तू मिलल लड़ियो ना, हम बताए दीत है, ठीक है? प्रोमिस बड़कई जिज्जी, ना लड़बे। हाँ बड़कई जिज्जी, हमहू आपसे प्रोमिस करित है, अब ललकी से कबो ना लड़बे, सब केहू मिलजुल के रहा जाए अब। अच्छा तब भैया के हिसाब किताब कइ दिया जा भाई। कि नहीं बहिनी जीजी, अरे भाई जौन धोती परसिंद आए गई ठैया, अब जात तो रहे ने मार्केटे, लेकिन कि अब दखिनाही बहिनी बोलाए रही ही, तब बढ़िया बढ़िया धोती लेहे रहे हैं। देखत यह बहिनी मस्त धोती है कि नहीं, जौन है कि सावन में पहिने लायक बड़ी बढ़िया बढ़िया धोती है। अब सब मिला के यहीं परसिंद आए गई, यहीं लइ लीना, तब कौन जरूरत है मार्केटे जाए की। अब बहिनी हरियो, अब भाई तीनों मिला लइ लेहे, अब जौन दिन नाग पंचमी रहे गुड़िया वही रोज पहिनबे। आप लोग बहिनी हरियो हरियर रंग के धोती लिही कि नहीं लिही? बहिनी हरी नाग पंचमी में हरियरे धोती परसिंद लागत है, और जौन है सावन भर मन कहत है हरियरे धोती पहिने। अच्छा तो हाँ भाई बहिनी जीजी हरियो, बताओ जरूर कह के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहिनी जीजी हरियो सब केहू से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय, हर हर महादेव।